हाँ। केस होय, कहाँ है बैग वैग लेके, कहाँ निकला है? जात रहे आज परदेस। परदेस? अरे यार, आज जो तो देखो, रुए आवत रहे तो आज कहाँ परदेस भाई ने भागा जाता, बाद में चला जाया। अरे रहा देता भा, तो आज एक बियाह पहले हो गया, तो मौज करता है। हमार सबके जब नंबर आए, सार कतो ड्रमे में काट के भर देती हैं, कतो पहाड़े ठेल दिए, कतो जहर माउर दे दिए। अब भा बियाह उआ करे लायक ना है ना, हम जाते ही परदेस। अरे तो यार, इतना डरात आज बियाह न करबे, वैसे रहबे। अब देखा तो आ भा, कतो ड्रमे में भर देती हैं, कतो जहर दे देती हैं, कतो मरवा डावती हैं। तो आ सब एक नसीब ठीक रही, हमार सब एक नंबर है खराब गवा। अरे तो का सब वैसे रही है यार? और का यार, देखा तो आ सब पहले से बतलात रहा थी, बियाह करत हाली मरवा देंगे। अरे रहा दे, देख लिया, का सब वैसे नहीं रहती। नहीं यार, देखब उखब ना, जात ही हम परदेस। देखुआर उखुआर कैदा जाए, हम ना देखब। अरे देख लिया यार। बियाह उआह ना करब, मारे के नहीं ना। जियत रहा वैसने ठीक है। रोका दो। जात ही भाई। नहीं यार, रहा, देख ले, नहीं भाई, वैसे नहीं रहती। हम जात ही, उनका सब एक रहा दे। देखे उखे ना। अरे यार, तू डर के मारा बियाह है ना। नहीं, हम जात ही, बियाह उआह ना करब। का सो? का सो? कहाँ जात है? कहाँ तू एमू चलत हा? आज देखुआर आवत रहे। देखुआर उखुआर नहीं, शादी बियाह हम ना करबे, हम जात ही परदेस अब। का भा? अरे यार, शादी बियाह करे कुछ भी नहीं रहा है, बस जान गंवा बैठा और कुछ नहीं, सब मरवा मरवा फेंकवा देती हैं। बात तो सही कहा था यार। कतो ड्रम में काट के बाहर देंगे, कतो ठेल देंगे गंदगी में, कतो पहाड़े ठेल देंगे, कतो वैसे जहर दे देंगे, कतो मरवा डाल। उहे यार, हाल हमरो बाटे, आवत रहे ना, हमके बियाह सियाह ना करा। दुआ ठेल दो, बियाह जाते परदेस कमाए भाई। तो आदत लागे तोहरो देखुआर आवत रहे, तोहरो का? हाँ यार, आवत रहे, हमके बियाह सियाह ना करब भाई, कतो जहर माउर दे देती है, ड्रम में सीजन चल दिया है। सही कहा। अपना समय पहले बियाह के बहुत करता है, चलिए हम ये मरी। सही कहा। बियाह ना करत जियत रहा। चला कमा, दुआ ठेल दो, राणू रहा जाए, बिना बियाह के। और का, चला जा भाई। कम से कम जियत रहा, बियाह ना होए, कोनो दिक्कत नहीं। हाँ, और का, कोनो मतलब है नहीं बियाह। जियत रहा बहुत है। जिंदगी ये रहे तो बहुत कुछ मिले। मार डरी है भाई, आजकल के जमाना खराब है, पहले से बतियात रहा थी। हाँ। बियाह केहू और से, सेटिंग केहू और से। रोकत रहे, हम कहे, "नहीं, हम जाते ही घरे।" ऊ मतलब कमाए। कमाए। चला, ठीक है। चला जाए। गजब गजब के लौंडा हाल है, बताओ, बियाह न करिए, ए डराइया। का करबे करें, जमाने उहे आई बा। कहता बुजुर्ग कहाँ कौनो भरोसे नहीं ना, का करें। लाओ अपने साथी के एक जने के रहन, बेटवा के उनहु के रहन, लाओ देखी वो कह ले, न करे। नहीं, कहीं है कि मान ले आज आवत होइहैं लिया के अगुआ। हाँ, हेलो, का हो मित्र, का हाल है? ठीक है बा, अपना सब। कहत ही तोहर लौंडवा के बियाहवा करबे? का भा परदेस भाग गा? हाँ यार, हमरो ठीक रहन, हमरो भाई करा रहन, उनहु यार भाग के परदेस। देखुआर आवत रहन है, कहत हम बियाह ना करबे, मार डावत यहाँ आजकल के लड़की सब अपने मन से, हम बियाह ना करब, भाग गए डर के मारा परदेस। हाँ, कहे बियाह ना कर, हम कहे देखे मेरे साथी के जने यहाँ करत हुए कह ले। का भा तोहरे देखुआर वहीं रहन, वो भाग गा? गजब, गजब, कहाँ आजकल लौंडो बियाह सारे न करिए का? चला छोड़ा जाए दे, न करिए का करबे। हम सोचे अगर देखी तोहार वाला करत हो तो कह ले, हमरे भाग गए न जने रहन। अब तू कहता तोहरो भाग गा परदेस। चला ठीक है फिर, और सब बढ़िया है? चला भाई, फोन करके नकार दे, कुछ ही ना आया, लौंडा बियाह ना करे। चला ठीक है, रख। वो ऐसे करिहैं, जब मन कहे ना, जिन करिहैं।